और अम्मा, बतावा, बड़े दिन के बाद देखानू तू। का करी बहिनी, जब तोहर चबिया के लाज लागत है, दुलहिन कहा। अरे होई गे अम्मा। ए दुलहिन। का भई अम्मा? का करत हू घरन दुलहिन तू? ऊ का कहे, सब्जी उब्जी चीरत रहे। ई बतावा दुलहिन। बोला अम्मा। सबकर आरी बगले धान लागता। अब हमरे ही नाई समझ में आवता, आपन धान कैसे लागी? कैसे लागे? का चार ठे मनई लगवाए दे, उन्हें दिए पानी, चार मनई कह दे, उ धान लगावे। मनई बिना तो मोह बाई ले जात हूँ। बेटवन के गए 9-9 महीना होइ गया परदेस। लेकिन हाँ, अम्मा। मान ला बुढ़ऊ हमार जितना कमान हैं, कमात हैं, हाँ। उतना त हम खर्चा लगाए जात है। हाँ। उनसे सभे से त कभो हम खर्चा नाई मांगे, मान ला अपने बेटवन से। बेटवे किया। हाँ, बेटवन से कभो खर्चा मांगे नाई। हाँ। हम ई जाने चाहत हई कि बेटवन हमार कतई नाजायज पैसवा खतम नाई करते हैं कि धरत उरत हैं। ए अम्मा, एका तू और बाबू समझब, हम सब का समझियो? ई बतावा पतोहू, हाँ। तू पतोहू हऊ, ओ हमार बेटवा हैं, ओ कहाँ पैसा धरत हैं कि उड़ावत हैं, एकर जिम्मेदारी तोहरे ऊपर बा। तोहे केथा बिन हम लियाई हई। तू तो हो सकत हू अम्मा, तू उनकर माई हऊ। अब हमसे जब फोन का झिझकार दी है, त का हम पूछी अम्मा? नहीं दुलहिन, देखा, कुल बिना शासन लगाई, एके दिन हम ना शासन लगाई। बेटवन के ऊपर डपट के पूछा करा, जब तू पैसा कमात हा, हमें नाई देत हा, अपनी महतारी के नाई देत हा, पैसा होत का बा? देखा दुलहिन। कतो इहे में कतो प्लाट उलाट तो ना लिखावत है? अच्छी बात है, प्लाट लिखावत होई, जमीन लिखावत होई, कमाई के धरत होई, तब तो ठीक बा दुलहिन। और अगर कहा अनाप शनाप उड़ावत होई, करे दुलहिन, ये बताओ। हाँ, अम्मा। हमरे जानकारी में तो हमारे बेटवन नशा पत्ती करते नहीं। ई बताओ, कभो तोहन के शक नाई भवा कि हमार आदमी पियत खात है? पियत ही तबे तो उनसे कोई पैसा ले लेते। नहीं अम्मा। तब ठीक बा। ना, सुरतियो तक ना मिलतन तोहरे भैया। हम चाहे था कि हमार बेटवन गलत लाइन पे न जाए, जवन काम करें, अच्छी काम करें। आई दुलहिन, जा गिलास पानी लियावा, अब हमार पियास लगा बा। जा तब धान लगावे के व्यवस्था देखत हई। हाँ, अम्मा। हाँ, दुलहिन हमार समझदार बा। अब यही बेटवन से, अब बेटवन न खुल खमसी कहत है, न हम पूछ पावत हई, कमाई करत हन, का करत हन बेटवन हमार, कुछ समझी में नाई आवता। ए, न खुल कोन्हन कहे, न हम कहे। अरे, ये दुलहिन चौधरी आइन। अरे अम्मा, अरे पतोहू, तनी कुर्सी लियावा हो। अरे, जाए द पतोहू, जिन बाहरे निकाला। धरा, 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 धरा। बैठा अम्मा, बैठा। खुश रहा बिटिया, सब दिन तू सुखी रहा। छोटकी पतोहिया आइन हमार। अच्छा, अच्छा। हाँ, बैठा अम्मा। बहुत कमजोर बा बेचारी है। अच्छा, और अम्मा बतावा, बड़े दिन के बाद देखानू तू। का करी बहिनी, जब तोहर चबिया के लाज लागत है, दुलहिन कहा। अरे होई गे अम्मा। दुलहिन का बताए, हमार लड़किया कुल गन परदेस है। अच्छा, छोटका चला परदेस? कुल चला, नथिया फतिया कुल चला गन, का बताई। तब तो बड़ा उदास लागत होए। उदास जन लागत, उदास लगता है मोरी बहिनी। केहू के 6 महीना गए भा, केहू के साल भर गए भा, केहू के 8 महीना गए भा, ऐसा सब गएन है। मतलब घर खाली होइ गया। घर खाली होइ गया। एक ठे बिटिया बा, ओ के एक खड़ी खड़ा में एक हफ्ता के अंदर बियाह परि गया। अच्छा, बिटिया के बियाह परि गया? अरे, कुछ कहा जिन। अरे अम्मा, बड़ी बात होता, बिटिया के बियाह होइ गया। जैसे नरम गरम निपटाई, हम तो कहब निपटाई गया। आजकल के बिटियन देखत हऊ, देखन सीधी सादी लागत है, अंदर कवन गुण बैठा बा, माई बाप के नाक कटाई कटाई चली जात है। बहुत बढ़िया करू तू। अरे दुलहिन, तोहे आओ बतिया हमार सुनत पहिले। का भवा हम हो? कुल त फान ली है। हाँ। फोन की है कि भैया हो, कौनो लफड़ा का? 1 लाख तो दे दे, 50,000 तो दे दे, 1 लाख हो दे दे, ऐसे ऐसे सबको दे दे, बिहो निपटा दे। हाँ, मंदिर में बिटिया बियाहे में पैसा लगबई करे। भैया, उ सब मंदिर में करी, हाँ। अच्छा, मंदिरे में करबू बिटिया बियाह? हाँ, तब वो तो कुछ लागे। अरे, बहुत बढ़िया बा अम्मा, कई खटाई गया, मंदिरे में करा, भगवान का आगे साक्षी मान के लड़की लड़किया खुश रहें, और का चाहे। बात तो सही दुलहिन, लेकिन कहे में बड़ा हमरे आक्रोश लागत बाटे। का भा अम्मा, का बात बा? कहा, खुल के कहा। अरे चौधरियाइन अपन जान देबिन हाजिर करे हैं, तू काहे ऐसन दबी हऊ? तो हम जानत है दुलहिन, तू बहुत तेज हऊ ए कुल में, बहुत। तो का भवा अम्मा, बतावा, खुल के बतावा। उहे नाहीं कहि सकत दुलहिन, एक दाईं बहिन देहे नाहीं तोहार, उहे हमके चाहत रहा है, ढेर नाहीं है, इतना चाहत रहा है। अरे अम्मा, चौधरियाइन तो तोहे कभऊ नहीं के उबई नाहीं करी, लेकिन का बताई, थोड़ा सा ना हमरो प्रॉब्लम बा। का है ना, अब जब से बुढ़ऊ हमार कमात रहेन, कमाई कमाई देत रहेन चौधरी हमरे, त कुल बेटवन के पीछे, परिवार के पीछे खर्चा में सारा पैसा लगाई देत रहे। आज भी हमरे चौधरी चाहत हैं, चौधरियाइन, जवन हमार कमाई बा, उहई खाऊ, बेटवन के कमाई जिन लिही। अब बेटवन के हिसाब ना रखी, ना बेटवन के कमाई लेई। अब जान तू रिटायर होइ गएन, अब हो जवन पेंशन फेंशन पावत हैं, अब वही दू जने गुजारा होता। अब कहाँ पैसा बा? अबे एक दाईं लेहे हऊ 50,000। अरे हम जानत ही दुलहिन, तबे पहले तोसे बताइ दिए। अब वो सबे आवत नाहीं, वो सबे आवत होते ना, तो हम तोहरो पैसा दे दे, आराम से बियाहो कर लेते। अब कहे रहन, कहा माई शादी आगे साल पर, बाकी का बताए दुलहिन, रिश्तेदारे वैसे मिल गए। बाकी अब वो सबे कुछ नाहीं मांगत हन हमसे, बाकी नाहीं मांगत है, बाकी तबो तो अपने के लाज हया करे के पड़े। नहीं, नहीं, सही है। देखा है अम्मा, हम ई कुली में तो बड़ी दानी रहे हैं भाई, जानत हऊ। तू 50,000 मांगत रहू तो 10,000 हम वैसे दे देत रहे लड़की के दान करे बिना। त ऐसन हवै, अबे हमरे हाथे मुट्ठी कुछ बा नाई, हम तोहे दू दिन में बताई। हो जाए त हम सनेसा कहवाइब, आ जाऊ, हम तोहे पैसा देब, तू लड़की के शादी धूमधाम से करा। अब भाई, दुलहिन, जा तो कै तारीख के है? आज भाई कै तारीख के मन है? 14 तारीख है। अच्छा, 14, हाँ, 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 14 तारीख है। ऐसा ना, 25 तारीख के बियाह हो गए है। अच्छा, 25 तारीख हाँ, के। तो हम कहे दुलहिन तोसे कहे रहबै, आज ना चाहे हमके, हमके कहे रह तो कुछ दुलहिन दे दे हैं, कुछ है, वो हमसे सबसे कहे हैं, देवे काम पहुँचब तो ना, कुछ वो से पठा दे हैं। अरे अम्मा, कौनो बात ना, तू दू दिन बाद चक्कर एक दाईं लगाई दहू, अपने रच के चौधरी से बतियाई ले, या मोटी रकम बात थोड़ थाड़ हो तो 2-4 हजार के तो हो जात है व्यवस्था। नहीं, बात सही है। हाँ। लेकिन मालिक के कहे ना कुछ ना काम करे जाए। अरे जब तक तहार चौधरियाइन रही तब तक का टेंशन लेत हऊ? करो दहाड़ के बिटिया के बियाह, दू दिन बाद चक्कर लगाऊ। ये तोहू के आवे के बा दुलहिन। अरे हम तो अउबे करब, अपने पतोहिया को लेके आई। पतोहिया के चौधरिया के लिए आए आओ। चला ठीक बा। काहे से तोही सबे रहू तबे तो हमार एतबार होए। हाँ, हाँ, ठीक बा। पानी वानी मंगाई? नहीं, दुलहिन, हम पी खाई के निकली है ये, बाकी जात है, अब पनियो नाहीं उतरत बाटे, ये टेंशनवा के नाते ही है। अरे नहीं टेंशन जिन ला, जब तक चौधरियाइन ये गाँव में रही, केहू बहिन बिटिया पैसा के नाते केहू बहिन बिटिया के इज्जत न रुके। जैसे ओकर बियाह फाने हऊ, तोहार बिटिया त हमरो बिटिया, तोहार नातिन त हमरो नातिन। दे पैसा का हो, सोम के धन शैतान खाए, जवन हमरे फूटी कौड़ी रहे, हम ऐसे लुटावत रहा। दुलहिन तू दे दे, हम एको पैसा तो हम मारब न। ठीक बा। दे आई न दे दुलहिन, भोल धन तोहार कुल दे देबै। ठीक बा। हाँ, चलिए, अच्छा। चला, चला। काहे कि आउ कुछ दाना पानी लेवे के बाटे है। अरे नहीं, नहीं, तू व्यवस्था करा, दू दिन बाद आ जाऊ। ठीक बाटे। ठीक। अरे हमार बहिन, हाँ, हमार आशा नाहीं तोरे हईन है, इतने बहुत अच्छी बात, देख खुदे शर्मात है हम। बतावा, भगवान आज हमें पैसा न दिए होतेन त हमार गुण कैसे लोग गौतेन। अबे लेहे हैं, देबो नाहीं करिन, फिर मांगे चली आई। लेकिन चौधरियाइन के तो दिल बा ना, अगर हमार दिल इतना बड़ा बा, जनता के लिए अगर भगवान हमें दिहे हैं, अगर हम लड़की के शादी है दान कइ दे, का पता ओसे ज्यादा हम पुण्य कमाई लेई। कौनो जरूरत लागत अम्मा के त हमरे लगे आवत ही। इनके भरोसा रहत है, विश्वास रहत है कि हम जात है चौधरियाइन लगे पाइब। अगर ये नहिकाई दे होइत न, इनकर दिल टूट जात है। बूढ़ पुरनिया बेचारी के दुख होत है कि देखा हम गई रहे चौधरियाइन नहिकाई दी, एक दाईं लेहे रहे नाई देत नहिकाई दी। सबके घरे मजबूरी होत है, कौनो बात नाई। हमरो माई बाप बहुत गरीब रहन, भीख मांग मांग, एक एक रुपया मांग मांग, कर्जा कई कई बियाह किहन, लेकिन आज अब का आगे किस्मत, हमार माई बाप जानत रहन बिटिया के बियाह करते, हमार बिटिया चौधरियाइन होइ जाए, इतना इतना रुपया पैसा वाली, कभो ना किस्मत है, कभो केहू के अच्छा, कभो केहू खराब। घमंड कभो न करे के चाहे रुपया पे, बनत जा चौधरियाइन जैसे। पूरा गांव हिलाई दे हई हम, नाम बा हमार चौधरियाइन। बहुत दूर भवा के, का बताई। चलिए। अरे अम्मा, जात हो का? पानी लइके आवत रहे। नहीं बिटिया, पानी ना पियब, हाँ। दे दे, तोहरे अम्मा के लगाई है। कैसे अम्मा, बहुत मन गिराइ के बोलत हो? ऐसा ना दुल्हन, मन ना गिरा, हमारे ऐसे हइये आदत गई है। नहीं अम्मा, तू आवत रहो, बहुत खुश नजर आवत रहो। अब बात का पहले बतावा हमें। समय समय के बात हो बिटिया, समय समय जैसे समय वैसे मने हँसी खुशी आवत है। तू जा, हम जाती घरे ही है। कौनो चीज मांगू का अम्मा से ना दिए? नहीं, नहीं, ऐसन बात नहीं, कौनो चीज नहीं मांगे रहे, बस एक काम रहा उनसे, थोड़ा काम रहा उनके लगे मिल जुल। बाप हमार बहुत पुरान, जब से गौने दोगे आए तबे से उनसे हमसे बहुत परिचय बा। ठीक बा अम्मा, जा। हाँ। तू जा, हम जात हई है। वैसे अब कुछ तो बात बा, चलते ही अम्मा से कह दे, अम्मा, अम्मा हो, जब कुछ बात होए, एक दिन में कुल निपटाइ दे। अम्मा इतना मन गिरा गया थी, मतलब कोनो बात है, अम्मा से पूछे के पड़े। हे अम्मा। का पतोहू? हला पनिया लिया दे, पी ले। अब वो चली गई तब तू पानी लेके आवत हो, सहूर सीखत जा। केहू आइ जा रान पड़ोस के, चौधरियाइन इतना बने हैं, अबहीं तू पानी लेके आवत हो, जब वो चली गई तब। मिले अम्मा, कहे पनिया पी ले। अच्छा, मिली रहू दुल्हन? हाँ, तो कहा थे। अच्छा। नहीं। हे अम्मा, कोनो बात रही का? अरे, कौनो बात बहुत का? मन गिराए के जात रही। अच्छा, मन गिराए रही? हाँ। ऐसन है ना दुल्हन, हाँ। उ जवन अम्मा है ना, एन्है हम जब बियाहे का आए रहे, तब इ तहर अम्मा चौधरियाइन थोड़ो रही। हाँ। कुछ नाई रहा, हमरे घर दुआर कुछ नाई रहा, खपड़े लग छाए रहन तहार बुढ़ऊ। बहुत अच्छी है, काहे कि हमरे नैहरे लगे जो उनकर पतोहिए ना, हमरे नैहरे को घरा बाटे बगलिया। अच्छा, तोहरे नैहरे खैन इनकर पतोहिया? हाँ, कहाँ है, हम सब गरीब है लड़की, हमार सहेली का है ना, हम बहुत गरीब है, लेकिन वहाँ वाले एको दहेज ना लेत हन। अरे, वो नहीं बिटिया के बियाह पर अब जवन तहर अम्मा ई आई रही। अच्छा। बियाह पर अब बेचारा के पैसा नाई जानू, बेटवन कमात हन बढ़िया, अच्छा खासा पैसा, कुल परदेस हन। लागत कि तोसे उम्मीद लेके आ रही का? ओही बिना आए रही। अब अम्मा के हम 50-60 हजार रुपया देहे हई, दिहिन नाई बेटवा बियाहे में। ओही के लाज के मारी आवत नाई रही कि जाब त चौधरियाइन नहीं क्या गई हैं। उहै आइन कहाँ, कहाँ चौधरियाइन, बड़ा शरम लागत, एक दाईं देहे हई, देहे नाई हई। अब हम दोबारा उम्मीद लइके आई हई, तब का करी दुलहिन, अब हमरो लगे इतनी जल्दी रकम नाई रहा कि हम दई देई। हम कहे तू बिटिया के बियाह फाने हऊ, ठाड़ से करा, जवन कमी रहे चौधरियाइन बाइन ना। कितना चाहे अम्मा? 20,000 कहत रही। हे अम्मा, 20,000 हम रखे ही दई दिही लागे। अब जौन रखे हो? हाँ, जौन मन गिराई जात हैं, तब सही से जइहें, अच्छे से खुशी रहे, बिटिया बियाह बा। अच्छा, अब तो चली गई, रहा दे, काल बोलाई तो दई देबई। हाँ न, जाओ, ऐसा घूमत टहर दे दू घरे हम करे। नहीं जाएगा, अब रिश्तेदार जुटा होई घरे दुआरे ना। अब ऐसे पैसा थमाऊ ठीक नाहीं है। हम सोचित ना, जवन हम दान देइत है तो ओका खाली हमही नहीं जाने, दुनिया जना इसका मतलब बा। चलो, जब खेतवा की अरिया इहे ले जाए दे दू। हाँ, दे देबई। अच्छा पतोहिया, तोरो दिमाग अच्छा बा, हमरे अपने अम्मा दिमाग तनन पाए है, ऐसे ही रहे। अच्छा अम्मा, तब जब हम बियाह करे कितना अमीर रही ना अम्मा, लेकिन तब वहाँ वाले से को दहेज ना ले रही। का करबू, उनकर जब जवन हो गए बुढ़ऊ मरेन, पूरा प्रॉपर्टी छोटके बेटवा के नाम लिख देहेन, इनके नाम तो लिखबई नाहीं किहन, काहू नाहीं लिखेन। एक दिन इनकर आदमी जवन रहेन रच के, मतलब सुरती उरती खात रहेन, यही के नाते उनके नाम कुछ ना, काहे सरवा बेवड़ा है, है, उनके नाम कुछ ना लिखेन, वही मझिलका के नाम कुल लिख देहेन। तो बेचारो गरीब है, हम सोची तो पतोहिया जब भगवान हमरे देहे हैं, तो दे देत है, का करब, सोन के धन शैतान पिए जाई के। हाँ, दे दे। देख, तोहन अम्मा के अपने, जा अपने अम्मा के जाए, जब कभऊ देख भगवान दियत ना बनई, बेटवन हमारा अच्छे अच्छे पोस्ट हन, इतना पैसा कमात हन, हमेशा दिल बड़ा कई के रहू, गरीबन के हमेशा साथ दिहू, मदद खुशी बियाह करियो बिटिया, कितना अच्छा लागे उन्हों के। अरे बोलाइन है, तू चली आई, तोहार पतोहिया चली आई, चलबे ना पतोहिया? हाँ अम्मा। हाँ तो चल, चल ठीक बाटे, जा घर दुआर बटोर ले, पनिया ले जा धई दी। पनिया नहीं पीबू? नहीं, पनिया हम ना पियब। अब हम ना सुरती मलत रहे रे, हे आय अम्मा के देखे गठिया आइले हे, ले जतई आपन काम। चोरी चोरी खात हूँ। अरे ले ले हे, हम मना न कहत रहा रच रच। चली अम्मा खाना वाना बनाई। हाँ, जा बनाई जा। अब एक दिन अपने चौधरी के लगे फोन करी, या बड़े दिन मिले भवा, दुइ चार दिन चली जाई चौधरी के लगे अपने। कहत हन चौधरियाइन, तहार बेटवन कमाए चला गइन, तू बनि गऊ पतोहू के रखवार, हमार याद नाई आवत तोहैं। और चौधरी हमार ऐसे कहत हन त हमार करेजवा फट जात है कि बतावा, उनकर चौधरियाइन उन्हें बिना देखे बिना रहिन नाई पावत रहिन, लेकिन का करें, अब बेटवा पतोह होइ गइन त ओढ़नाव के त इज्जत दे चाहे ना। अब चौधरिये के निगाह लगाए रहत, इन्हन के ऊपर के निगाह लगाए। आजकल के जमाना बहुत खराब बा, पतोहन के देखभाल करब बहुत जरूरी है। अब हम अपने सुख स्वाद लेबै, अब एहर हमार घर परिवार बिगड़ जाए, पतोह हइन अबै नई नई, कबो एहर ओहर कुछ होइ जाए, केकर बदनामी होए? चौधरी चौधरियाइन क होए। यह नाते घरे में एक गार्जियन रहब बहुत जरूरी बा। हम अपने पतोहन को उतना बनाई, जैसे चौधरी चौधरियाइन हन, ऐसे ही एकर बेटवा पतोह होइहैं। चली अच्छा, हमहू देखी मनई ओनई मिलत हन कि नाई मिलत हन। धाने में आज पहिले मशीन चलवाई जाई, पानी भराई जाई। और रही बात उनकर पैसा के, तो पैसा न चौधरी हम यही तब धरे है। अरे का 2550 से गए, वो 20 मांगे हैं तो हम उन्हें 30,000 देब, देब जरूर पैसा। चली तनिका खेते में पानी खोलवाई देई आज।